अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो, लागत बा फिर इनकर तबीयत खराब होइ गई बा। अरे राम हो। का भवा? कुछ ना भा, दोनों लड़कवन के बोलाए देता। कहाँ जाई दोनों मिले खेरे, बतावा हम। लड़किया हन, कतौ खेलत कूदत होइहीं। बाबू, माई का भा? अरे बेटवा, तोहरे माई के तबीयत खराब बहुत ज्यादा बाटे। अरे रोवा जिन बेटवा, जात है डॉक्टर ले आए, काहे दवाई, तोहर माई ठीक हो जाई जल्दी। ठीक है बाबू। हाँ। जा ले आई अब डॉक्टर के। अरे यार। ए बेटवा, आवा तो। अरे हमरे बेटवा, रोवा जिन, हमका कुछ भा ना आय। जा दोनों जने खाना खाइ ला, भुखान होबा हमरे लाल। ठीक है माई, जाते हैं। हाँ, जा बेटवा। हाँ। हाँ। राम हो, अरे राम हो। ए बबलू बेटवा, डबलू, ए बेटवा। का भा माई? अरे बेटवा, हमार हालत बहुत ज्यादा खराब हो चला जाता है। हे बेटवा, तू दोनों जने हमार एक बात मान ला बेटवा। का बोला माई? बेटवा, तू दोनों जने कभो झगड़ा जिन करा बेटवा, और अलग कभो जिन होया बेटवा। ठीक है माई। तू दोनों जने हमार बात गठिया ला बेटवा, अब बहुत ज्यादा हालत खराब हो जाता बेटवा। ए माई, माई। का बा डॉक्टर साहेब? काका, बहुत लेट कइ देहा तू। काकी अब दुनिया में ना बाटे। अरे माई, काहे छोड़ के चली गए यार? काहे छोड़ के चली गए? अरे हमरे बूढ़ा, हमका छोड़ के कहाँ चली गऊ हमरे बूढ़ा? ए बूढ़ा, ए भगवान, हमरे बूढ़ा के जगह में उठाइ ले होता। अरे, अरे माई, के अब अम्माई खनवा बनाई के दे, हमार कपड़वा के धोए? अरे बेटवा चुप रहा, माटी। अरे माई, अरे माई। और जगदीश काका? ठीक है बेटवा, अब ठीक का भा का बताई, अब जनता यह तोर काकी है दुनिया में बाटिन नाय। हाँ काका, सही कहत हा। अब अकेल जिंदगी का गुजारा चलत है, ऐसे का करी? हम तो काका कहत है, शादी कइ लेता, अपना जिंदगी सही होइ जाता है और दो ठे लड़कियों बच्चा का। अरे बेटवा, सोचत हमहू इहे, लेकिन जनता यह ऊपर वाले के देन है, कहाँ वहाँ से आदमी मिलत है। अरे काका, काहे नहीं मिली, आप ढूंढे तो मिली है ना। बेटवा, अब गाँव दो चार सजने कह दीन अहै, लेकिन कल के सदियो बियाह कइ ले, हमें लड़कियन बच्चन के ना मानिस तब का करब? कैसे ना मनिही काका? बेटवा, बतिये तो सही ही कहत हा, सोचत यही महू है कि मतलब शादी कइ ले, हमार दो लड़किया बच्चा है, उन्हों जिंदगी सुधर जात, हमरो थोड़ा सेवा पानी होत है। कहाँ जात हा काका, इधरिया आप? जात रहे बेटवा, पियरवा देखे, मतलब देख खादो डाल आए भा, खाद साद डाल दे। चाय देखे आवे काका, और सब ठीक है ना? हाँ बेटवा, ठीक है। ठीक है, जय राम। गाँव देश वाले सही कहत हैं भैया, दूसर बियाह कइ लेई, हमें लड़के बच्चे के सहारा बने, केकर मुँह निहरिए हमार लड़के बच्चा, काहे ना हम दूसर बियाह कइ लेई। अरे राम हो। बेटवा बबलू, ए डबलू, कहाँ गया राजू तुसे? आइ गे बेटवा। हाँ बाबू, बोलाया का? हाँ बेटवा, बोलाया तो कहत ही, हम एक ही बहुत सोच और समझ के अपने दिमाग से सलाह निकाले ही। का बाबू? कि बेटवा तोका से स्कूल जाए के होत है, आ तोहका से टाइम से खाना ना मिलता है, आ तोहार से कपड़ा तक के धोवे, गंदे पहिन जात है ना। तो बेटवा हम ये सोचे ही, आ गाँव देश वाले सब इहो कहत हैं कि बियाह कइ लिया, तो हम सोचे थे बेटवा तोहका ना, तोहका से भी देख कि दूसर माई लाई दी, मतलब हम बियाह दूसर कइ ले। हाँ बाबू, कइ लेता ठीक रहता है। तोका कामे जाए में ना दिक्कत होता, खानो में हम बनाए के नाहीं दे पाई। हाँ बेटवा, उहे चीज, रोटिया जर जात, जान जे देखा हंसत है ना। आ गाँव देश वाले ही कहत हैं कि बियाह कइ ले, बियाह कइ ले, कब तक ऐसे रहबे, रांड खेवा, मतलब खेवा, मतलब अब वो सोचत हम बियाह कइ ले, तोहका से टाइम से खाना पीना मिले, आ हमहू मतलब दू रोटी मिले ना, तू हाँ, सब सही है तो कहत हैं, कइ ले शादी। हाँ, हमहू से कपड़ा उपड़ा, हमहू से धोइए आराम से। हाँ बेटवा, हाँ, जा, जा खेल तुसे ना। ठीक, ठीक। हे भगवान, दोबारा हमार रोजी रोटी लगा देता, कम से कम हमार दू लड़कियां यहाँ अच्छे से खाए पिए रहे, महतारी के प्यार पाए जाए। हमहू बुढ़ाई दे, का कह सकी, सब ऊपर वाले के देन है। अरे रामो। आह।